वाह, आज मैं कितनी हॉट लग रही हूँ। इतने दिनों के बाद आज मैंने अपने आप को इस आईने में देखा है। मैं कितनी सुंदर हूँ, मैं बहुत सुंदर हूँ। I am great, मैं महान हूँ, मेरे जैसा कोई नहीं है। बस क्या करूँ, इस कलुआ से मैंने शादी कर ली धन दौलत के चक्कर में, वरना मुझे कोई हॉट लड़का मिलता, हॉट सा। चलो कोई बात नहीं, फिर भी ऐशो आराम की ज़िंदगी रहेगी, और क्या चाहिए मुझे। कितनी अच्छी लग रही हूँ ना मैं, जब से शादी करके आई हूँ इसी एक घर में इस कलुआ ने मुझे बिठा के रख दिया है, बाहर निकलने ही नहीं देता है। कहता है मेरे यहाँ का रिवाज है, सिस्टम है, पता नहीं कैसा रिवाज सिस्टम है, कुछ समझ में नहीं आता। और इसकी माँ के नखरे ना, वो तो बड़े ही अजीब हैं, क्या बताऊँ, थोड़ा सा परेशानी हो रही है। फिर भी लोगों का काम तो मैं सुलटा के ही रहूँगी। अरे हे मैडम, सजबै करबू, ललिए लगौबू कि जौन है चलबू खनवा पिनवा बनौबू? आज जौन है पंद्रहियन तुहें आए होइगा, वहीं गौने के दुलहिनिन तू बनी हा। चला जौन है मने खाना वाना बनवा, ना अब्बे अम्मा हमरे आवत होइहैं ना, अब्बे तोहारी सगरो जौन है शीशा के देखाई, जौन अंग्रेजी छाँटत है ना, I am great, I am महान, अब्बे तोहार सब जौन है सारा तोहार झारि के एक्के झंगवाड़ा में दइहैं धर, जौन तू बढ़िया आई है तुर्रम खां बन के। और चल के अब बनवा, अब इंग्लिश मैन न बना, समझू कि ना? क्या बोल रहे हो मेरे कालू हस्बैंड? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है। थोड़ा इंग्लिश में बताना, जिससे मैं समझ सकूं। अरे कहत ही चल के भोजन बनावा, भोजन। आए अम्मा अब्बे आवत होइहैं खेते से, तो अब्बे तोहार सारी स्टैंडिंग तोहार झारी दइहैं, जितनी तोहार इंग्लिश तानी है सब खींच तानी के धई दइहैं। अरे हो देखा हो, अम्मा आई गई। का बा झिनकू, हम कब न सुबेरे निकरेन खेते का, और सोचेन तू कुछ नाश्ता पानी बनवा के दुल्हनिया से लइके अउबा। आजे हम चूल्हा नाय बारेन। अब बतावा, दिन चढ़ गा, घाम होइगा, 12 बजत ही है। हमहू तोहार बाबू खेते में चाही बिना वहीं परा है, हैं? खर मिटाई बिना। आ खर से अवर होती है, लेकिन जो कहा कि तू एक कप चाय लइके आए होता, यह बैठ के मेहरी के मुँह ताकत हा। आ ये जौन है, इनका काव कही, ये जौन है, ये आई है बड़ी जौन है अमेरिका से सज के, ये जौन है, ये अबहीं जौन है 12 बजे ले, 10 बजे सोए के उठी है, 12 बजे जौन है वहीं शीशा देखत है, वहीं इनके क्रीम पाउडर हुअत है। का बताई भगवान, ये से लीला तो केहू के घरे नाही ना। क्या हुआ रे बुढ़िया, इतना गला क्यों फाड़ रही है? और आज तू सुबह सुबह कहाँ निकल गई? तूने एक कप चाय बना के भी नहीं दिया मुझे, हैं? तुझे नहीं पता कि नई बहू घर में आई है, उसको चाय भी चाहिए, नाश्ता भी चाहिए और खाना भी चाहिए? और तू आज सुबह सुबह उठ के और निकल ली घर से। काम कौन करेगा? तेरा बाप करेगा क्या बुढ़िया? अरे हो दिया खा रे या मोरे माई, ददाई रे ददाई, दाऊ के मर्जी राम के कोप। ई मुँह दिया खा भैया, गल्ला या साँख काढ़े। आ कहत यहाँ बुढ़िया, तू काहे चली गयू बहिरे, तू हमका चाय और नाश्ता ना देहू। बतावा भैया, हम घरे करी कि बहिरे करी, 10 दिन 5 दिन तुहका बनाए खवाए देहन। तू बनाए के दियबू कि तुहका हम बनाए के दियबे? आ एतना तुहे रहा है राम अजवारे के नानी, त अपने बाप से कह दे हो तू नौकर चाकर पठाए दे होते। जौन हियाँ तू चली आई है, का जनी के करे नंगा घरे के ये बिटिया हुए भैया। देखत ह, न इनके शरम यह है, न लिहाज यह है भैया। जांघी पल्ले चड्ढा पहिरे हैं, का कहत का भैया? इसकट्टा कहत है भैया, का हम नउवो ना जानी। अब भैया पहिने हैं ऊपर कमीज, आ गल्ला अस आँख, आ हिप्पी अस बार कटाए हैं। आ ये आज के हुए विदेशी मॉडल बहुरिया, इनके देखा। का करी भैया, हारी है यही बेटौना से, आ नाही तो इनका तो अब हम एक झटका में निकाल के बहिरे करी। इनका हम बने के पिलाऊ, चाही खा आ चाही ना खा, तुहका हम बने के पिलाऊ बना जाने कि नाही तू। ता मन कहे खा, मन कहे ना खा। बुढ़िया जल्दी से जाके नाश्ता बना, मुझे बहुत तेजी से भूख लगी है, समझी कि नहीं? और खाने में आज बनेगा दाल चावल और मटर पनीर की सब्जी और पूरी, समझी? और उसके साथ में मीठी खीर, जो कि मुझे बेहद पसंद है। तो दोपहर के खाने में इसे बनाना है बुढ़िया, और सुबह का नाश्ता जल्दी से जल्दी लेके आ, मेरे पेट में चूहे कूद रहे हैं। और जो तू ये बक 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 कर रही है ना, गला फाड़ रही है, तेरा ये भाषण मेरी समझ में नहीं आता, समझी? चल जा यहाँ से। तोहका हम बनाइ के ना पेलाउब, समझू? जौन तू आधा टांग के फताड़ा पहिरे टहरती है, चल के बनवा और पेला, समझू? और आज सुबेरे से बर्तनो ना माजा बा, आ चल के बर्तन वर्तन माज डारा, माज के झाड़ू पोछा कइ के, आ तो जौन है खाना बनवा रसोइया में हलू। जस पतोहू के धरम है वैसे करा, आ हम जात ही खेते, हम हियाँ रुके वाली नाय है, समझू कि ना? राम राम राम, इतनी ठंडी में बर्तन कौन धुलेगा? इतनी बड़ी ठंडी में मैं बर्तन ना धुलने वाली हूँ, मुझे ठंडी लग जाएगी। जब गर्मी आएगी तब सोचूंगी काम करने के लिए, अभी तो मेरे बस की ना है। हाँ? तेरे बस की ना है तो तेरी माँ आके करे, मैं बैठ के नहीं खिलाऊंगी, समझी नामचोरी की बच्ची? सासू हूँ तो इसका मतलब नहीं मेरे सर पे बैठ के तू कूदेगी, नाचेगी, हंसेगी। इतना भी सर पे बिठाने वाली नहीं हूँ मैं। मेरा नाम है मोटका जिज्जी, मोटका, मोटका से पाला पड़ा है। ऐसी वैसी सासू नहीं हूँ मैं। तुझे अंग्रेजी झारनी आती है ना, तो मुझे भी अंग्रेजी झारनी आती है, समझी इंग्लिस्तान की बच्ची? अरे ये क्या, ये सासू भी तो मेरी ही तरह बोल रही है। इसका मतलब पढ़ी लिखी है, इससे तो होशियारी से काम चलाना पड़ेगा, ऐसे तो बात ना बनेगी। कुछ सोच समझ के दिमाग लगाना पड़ेगा। ए मेरे प्यारे जानू, मेरे काले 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 जानू, चलो ना आज हम लोग मम्मी जी को होटल में खिला के ले आते हैं। मम्मी का भी मन बदल जाएगा और उसी बहाने हम लोग भी घूम टहल लेंगे। चलो ना मेरे जानू। काव कहू, काव कहू तू? चला होटल में खाए आई। ए हमरे घरे जौन है पन्नी में चाटे पियट ना भरे, समझियो? और ई होशियारी ना लगावा। तुमका खाना बनवे कहें तो कहती हैं चला घूम टहरी आई, होटले में खाए आई। हमार होटले होटले में पेट ना भरे, फातड़ा ऐस रोटी खाएगी। और तोहरी के नाम फातड़ा ऐस ना है, समझियो? आ चुपाई मार के चल के बनवा, नौटंकी ना करा हियाँ बैठ के, गाले फाँद धई के। सुनियो कि ना? गुल्ला है सांप काढ़ी। और जाए के पहिले चुपाई मार के कपड़ा सा बदल के आवा, साड़ी पहिर के आवा। ई फातड़ा पहिर के हियाँ हमरे आगे अब निकरियो ना। एक अब हम देख लेब ना त ई कपड़ा हम फाड़ के बहाय देबे, समझू कि ना? सगरो अंग प्रदर्शन ये हमारा हाथ है, पूरी देह दिखात है। क्या बोली मम्मी जी? सारा अंग प्रदर्शन रहता है तो आप भी तो सारा अंग प्रदर्शन कर रही हैं। आप ही ने कौन सा अपना ढका हुआ है? पूरी तोंद, पूरा पेट देखो खुला रहता है और साड़ी का पल्लू देखो एकदम जो है गले से आप लगाए रखती हैं और पूरा सीना दिखाते हुए चलती हैं और ऊपर से मुझे कह रही हैं मेरा तो सारा ढका हुआ है, मेरा कहाँ कुछ खुला है। जाओ मम्मी जी, आप भी गजब की हो ना, अपनी सोच को बदलो ना मम्मी जी, थोड़ा तो बदलो। का कही भैया, सबसे ज्यादा गति हमें बेटौने से बा। हमार बेटौने भैया मेहरी बसा बा, मेहरी गोड़ दिन रात धोए धोए पिया थे भैया। ई बियाह कई के लाए बा लव मैरिज भैया, तबे देखत हा टाँय टाँय बोलती है ना, इनके हिम्मत रही भैया कि ये इस बोलती। तो भैया हो, तोरे सबसे हमें है सब कहबे, लव मैरिज शादी कभो करत ना जाया, जाने? ना जैसे हमार कलुआ है बैठा बाटे, एक बोली एक ना निकरती है भैया मेहरी के आगे। वैसे भैया तोहरो सबके घरे में गति होए, जाने? आ जाना है, मेहरारू अपने मन के करे भैया, और सास ससुर कुछ कहबे ना पइहैं, समझा कि ना? तो यही लिए जौन है भैया, हमार बात ही मानत जाया, तो भैया लव मैरिज बियाह ना करत जाया, और ना भैया हमरी ना गति भोगत जाया। हाँ तो भैया बहनी, आज के वीडियो कैसे लागो? अगर अच्छा लागो है तो कमेंट करके जरूर बताया जाए। अगर हमरे चैनल पे नया है तो हमरे चैनल को सब्सक्राइब कर दो। हमरे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हमरे चैनल का ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जाए। तो चलो भैया, मिलब अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ भाइयों बहनों, ये वीडियो हंसी मजाक के लिए बनाया गया है, इसे कोई भी अपने दिल पे ना लेना और ना ही कोई अपनी सासू के साथ ऐसे करिएगा, ठीक है? तो चलिए, मैं मिलूंगी अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।